यार देखा, एकदम लम्बे लम्बे कान वाली बछिया। आज इतनी कुछ समय बाद बड़ी दाम दे के जाए हो। ससुरारी के ये फायदा मिले हम्मे कि जना गाय दे दे रहेन हम्मे, एक जाड़ सही निकरी कम से कम। पता नाहीं कहाँ कुल चला जात हन घर के। हमार गाय ससुर कहीं रुकतई नाहीं रही, कम से कम 10 दाईं क्रॉस कराए, तो ओकरे बाद ससुर कहे कि एके जाड़ निकरी इतना निक, लम्बे कान वाली, साहिवाल एकदम, देखा एकदम छटकत बा। अपने समय न जवान शौकीन तैयार होए, एरिया वाले देख के जौन बा लहलहाइहीं। ए राम को देखा, हाँ, ऐसे तोका खियाए रहा, पशुहार लियाई, चूनी लियाई, चोकर लियाई। हमरे मलकिन पता नाहीं कहाँ अहिन, रोज तोका रोटी देत रहिन, दूध देत रहिन, पियत रहू है, तो पता नाहीं कहाँ अहिन है। आइ जातिन त कम से कम कुछ खाए पी लेलू। तोहूँ के जौन बा खियाए पियाए के एकदम बड़ी होई जाबू, कम से कम 10 लीटर त टाइम तू ही बाटा, हम सोचे तू ना आए, हमार गोड़ पिरात रहा, तबो हम चली आए, कोई ना आवे बीते गाइन के। अरे तू का परेशान भई हो? का करी, हम सोची तू ना आया। अरे तू जब गोड़ पिरात बा तब का यहीं जा, आराम करा, जा। लावा दा नाई दे तो। अरे रह जा, जा। तू का परेशान हो तो? तोहार नरम नरम हाथ गोड़, अब बहन मोच ओच खाई जाए तब जा। जा तू आराम करा, जा। लावा दा कोई नाई दे। रह दे तू। तोहार नरम नरम हाथ और गोड़, और अगर तोहरे कुछ होइ जाए तो हम का करब? तू चला, बहुत सुकुवार हो तू। तू जा घर में जा। तब जाई। हमरे रहत में तू का परेशान हो? तू जा। ठीक बा, तब नाई दिहा कोई रोज। जा, जा, जा। जा। हमरे रहत में परेशान होत हइन। मैं कुछ होइ जाए हमारे कई। जा, जा तू, जा, तू आराम कर। खा, खा, हमहू चली तनी मऊ कुछ खाए पी ले। मजे के दिन होइ गया, आज जीजा के लगे फोन लगाई, देखी का कहत है। हेलो, हाँ जीजा, और ठीक है? अरे हम तो ठीक है, एकदम भुलाई भुलाई के बाटा एकदम हम्मे। उता नहीं का एक दिन केहू घरे ना रहा, तो अकेले रहित है। अच्छा, अरे उन तो एकदम, नहीं तो अपने बस में कैले है, जितना कहित है उतना ही करत हैं। एको काम हमें करे नहीं देते हैं, माजत हैं, धोवत हैं, बनवत हैं, कुल नहीं करत हैं। अच्छा, कुल छोड़ा हटा। का हो, केकर फोन आए? अरे, हमार भैया हैं। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक बाटू तू न? हाँ, ठीक है। तो कुछ पिरात उरात नाहीं न? नहीं, नहीं, हम एकदम ठीक है। हाँ। चलिए, हाथ धो ली। चलाई दे पनिया? आए, तू रहाई दे, जानत हो। कहाँ चलाई दे? नहीं, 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 तू रहाई दे। अच्छा। तोहार नरम नरम हाथ बन, मोच ओच खाई जाए, दिक्कत होए। चला ठीक बा तब। हम बहुत तोहका भी दे, हम हरदम परेशान रहित है। अच्छा। कि तोहरे अगर कुछ होइ जाए, हाँ, तो हम का नाम के बहुत तारीफ कैसे जियब? तोहरी के नाई क्यों ना है? हाँ। ठीक बा, तब पी ले। तो वही तुम्हार जीव परान हो। तो बहुत है ना? अरे राम। हाँ, ठीक बा, आवा। ठीक, रखत है। चल, आज जीजा आवत है हमरे। हाँ, मालकिन। फिर का करे? मालकिन हो। हाँ, बोला। एक ऐसन कर तू ना। का? खाना वाना चला दे दे, खा ले। खाना? हाँ। आज हमार मूड पिरात रहा, हम खाना ना बनाए है। ना बनाओ? नहीं। कौनो दिक्कत नाहीं बा। कौनो दिक्कत नाहीं, हम बनाई के दे, खियाई तोहका ना। हाँ, चल, तब तनी चल, बनाया। चला, आवा। बनाओ, भूख लग आवा, आवा। आवा, ससुर कहे कि आज चल। अदहन देई, चौका उका। चुल्हवा की है बा? बा, बर्तनवा लियावा। बर्तनवा तो दिनवा भैया आए रहन मांगन, हम दे दिहे उन्हें। बर्तन तो नाई बा। ला, ये चूल्हा बा। बर्तनवा, बर्तनवा कहाँ बा? ले जा। बर्तन नाई बाटे, दिनवा भैया आए रहन मांगन, उन्हें बर्तनवा दे दिहे। चला, कौनो बात नाई ने, उनके ना जहाँ दे दू, कौनो गड़बड़ काम ना के आऊ है। हाँ, मांगत हाँ, रहन, मदद करे क्या? खवा रहे हैं, हम सब हाँ, दुइये जने हैं। हाँ, हाँ। ऐसन बा है, हाँ। तू ठीक बा, हम जाती बर्तन खरीद के ले आई। बर्तन का खरीदे जाबा? आज जीजा मैया है के जाने कुछ लेके आवे हुए। सही में? हाँ। अच्छा हे, हाँ। एक चीज बता, आ जइहीं तो आ जाई, चला जइहीं कि नाहीं? अब पता नहीं बहन, पहुँचे तो पहले। हाँ। हाँ। टाइम रही चल जइहैं ना, टाइम रही तो रुक जइहैं। अगर कुछ खाई हुई के लिए ही है, हाँ। तो बहुत सही रही, आज खाना वाना ना बनी। हाँ, तब कहा था ही जाए दा। जाए दे? हाँ। चल। चल। चला, चला। हमारे मलकिन समझदार रहिन की। हेलो, हाँ सड़ुआइन, कहाँ टेंशन लेत हो? बस तोहरे घरे के पीछे बटवा के आवत है। अरे यार, मिठाइये त भुलाई गए, पैसा नाहीं रहा लगे। चल अगली दाईं यार मिठाई लेके आई जानो। अरे हमार सड़ुआइन हो, मन का टेंशन लेत हो। हाँ, आवत है, आवत है, गद्दा उद्दा बिछाए रहो जानो। अब दुइ चार छह दिन रुका, मौज करिए, घूम टहरिए इधर उधर, तब चलब की। हाँ, चला रखत है। अरे जीजा, तू आई गया? अरे सड़ुआइन, हमार करेजवा एक गदगद होइ गया। हाँ, वाह, वाह, हम एकदम खुश होइ गए तोहई देखे। सही में? हाँ, अच्छा, तोहरे गड़िया रही, रात रही, हमें लाग बार जीजा। आवत है। चला, कौनो बात नहीं, आई गया ना, चाहे मंगनी मांग के लेके आओ, चाहे अपन। आओ, चलो, बैठा। वहाँ बैठा। और जीजा, आराम से पहुँच गया ना, कौनो दिक्कत तो ना था? हमका कौन दिक्कत होई? मिठाई उठाई ना लेके आया? मिठाई सड़ुआइन भुलाइए, पैसे नहीं रहा, यही। आ, तोहरो ना पैसा, हाँ? 10 रुपये रहा, हाँ। लगे हमका ये देख तो जा तब घरे। अच्छा, चलो ठीक है। हाँ। 10 रुपया तो मिली। और बताओ, दीदी, दीदी ठीक है? हाँ, सब ठीक बा। कहाँ गन मंगरू? भुलाई रहा। मंगरू ई का तो ये काम उम करत हैं, बहुत काम करत हैं, बहुत काम करत हैं। अच्छा। हमें कुछ नहीं करे देते। चला, कुछ दिन करा, करा। हाँ। तबे देखत है, बिना काम वाम ना करी, तबे देखत है, बनी है। काम वाम करती तो बुढ़ाई है। और बताओ जीजा। और ठीक बा, अपन बतावा। अपनो ठीक है, एकदम भुलाई रहा है, फोन न करे त अइबो न करता। तोहे भुलाई सकी थे? एको दिन फोन तो नहीं की है। तोहार हम फोटो देख देख याद करत रहे। अरे, असल में फोटो। हमरे में बैलेंस खतम रहा सड़ुआइन, बैलेंस करावे तोरो हरदम पैसे छुन्नी छाए रहत, रिचार्ज नहीं करवाई पावत रहा है। पैसे इतना कमात है। कराई? पैसे न रहा, का करत है? का करी? और हइन का? न दीदी एक देत है, ना हमही एक देत है, का करत है? कैसे मुँह एकदम लाल पियर का ही ना है? असल में अब जाए करा का? जय राम। अरे भाई, जय राम, जय राम। जय राम। जय राम, जय राम। और सड़ुआइन? और ठीक बा जीजा, एकदम बढ़िया है। तू तो एकदम दुबराइ गया हो। का करी, बहुत परेशान है ये समय, बहुत हाथ गोड़ा मुड़ा बहुत पिरात है। दवाई वाई ना ले रहू का? पैसा वैसा बहुत परेशानी है, एक दो दाई लेहे फिर ना ले पाए। चला दवाई तोहे देवाए आई थे, चला। अरे रुका बहन, घामे मसाया, आराम कइला न तनी। मेहरारू हमार, और मोह माया हमार, हमें लागे चाहे तू के होता दवाई देवे वाला। सड़ुआइन बाटू भले ना? और एकदम ठीक है। दीदी कहे ना लिया गया, जब गाड़िया साथ रहूं के लिए आए होता, उस भेंट मुलाकात दीदी के लिए क्या हो तो सी कैसे मिली? बाटिन भले। हाँ, यह सही है। ये बतिया सही के है। और लड़का बच्चा ठीक है? और सड़ुआइन सब ठीक बा, हाँ। बस तोहरा ही कमी रही। हाँ, हमरे कमी रही, फोन न के होई तइबो न करता। जाना तो घरे के राहत ना है, हम दोनों परानी रही तो उन अपन धान पिसान लगाए देई थे, उन करत रहत है, हम अपन आराम से अकेले रही। धान पिसान लाग बा कि नहीं? और बतावा, धान और वान बढ़िया बा? ठीक। हाँ, धान वान ठीक बा। तू ठीक हो, धान हमार ठीक है। हम ठीक है, एकदम ठीक है। जहाँ हमार जीजा रही है, वहाँ सड़ुआइन न ठीक रहे। और का? हाँ। बड़ा खुश लागत है, का बात है? तोहे देख के खुश न लागब? ई चंडुलवा कहिया बनवाए ली है? का है? अरे हाँ, सड़ुआइन। चंडावा जीजा। ऐसे कबो हम सोरा रहू है? अरे तू चुप रहता है, इतना दिन बाद जीजा आए हैं त। तोहे गाँव सोहराई बुढ़ौती में तरी चली तोहे चला सोहरावा। तोहे घुमाए आए सड़ुआइन कतौ। अरे बहन, घामे मसाया तनी। जा जीजा, पानी उनी लेके आवा, पानी उनी देबा। जीजा, साढ़ू तोहार हन घरे आए हन त सेवा पानी करे त हियाँ बैठा हन मुँह उठाई के। जा जीजा, पानी उनी लेके आवा। ये तो बानर लागे लागिन एकदम। का करी, माई बाप कइ देहेन, अब रहई पड़ी है। तबे तक को कमो रगड़ मारी को काम थोड़ू न करी, तो नहीं करवाई तो कुल आराम से बैठी रही। सड़ुआइन, खाना वाना बनाउ तू तनी। खाना बनाई? हम तो सोचे जीजा हमार आवत हन, कुछ लेके आए हुए होंगे, तबे आज हम खाना ना बनाई खुशी के मारे। अच्छा चला, कतौ खाए के आवा जाए अब भाई। अच्छा ठीक बा, जा पानी लेके आवा जीजा के, जा पानी उनी लेके आवा, पानी हाँ, उनी जा पानी उनी ले आवा। हाँ। जा, आराम जाया। एकदम नायक हन कि खटक खटक मन बुद्धि के हैं, जितने कहबा उतने करे चलिए हैं। अच्छा, इनका दिमाग को पहले कुछ खराबो चलत है का? तब तो जौने कहबा कुल करे चलिए हैं, कुल चाहे जैसन काम रहे। चला सड़ुआइन घूमे आई, चल तू नहरी से तू घूमे आई। अरे पनिया पी ले तब चलत हई ने। घामे में से आया, तनी आराम कइले, पानी उनी पी ले तब चलत हई। और बतावा? और सड़ुआइन ठीक बा? मुँहवा एकदम खराब है ये बाटे कहा। क्रीम उरीम लगावत है का जीजा कौनो गोराए वाली? बताओ तो, हम लगाई देखत है एकदम भुजाइन भए है। एकदम करियो है यो सड़ुआइन। अरे जरी जर है जीजा। बताओ कौनो क्रीम? चंडुल उंडुल, कैसे चंडुलवा बनवाई ले है बाटा? असिन बारवा हमार झरत रहा ना। अच्छा, अच्छा, बारवा झरत रहा? हाँ। अरे केशकिंग तेल लगावा करा। पढ़े ना है, इन्हें हम जानित ना है। अच्छा, अच्छा, चला कौनो बात ना है, हम तो पढ़े हैं ना, बताई। केशकिंग लगावा करा, एकदम बड़ा बड़ा। दुई तक हमार मेहरारुओ पढ़े बा। दीदी दुई तक पढ़े हा? हाँ। तब वो ठीक है पढ़े हा, तू कहाँ एको तक ना, कहाँ दीदी दुई तक पढ़े हा। पानी मंगाओ तो, पियास लाग, पानी पी ले। गा है नाना, लेके आओ जल्दी से। ढिकचे ढिकचे जात है, गमैया आए हैं दुआरे त उंगे पता नहीं कहाँ ढिकचत है। आवा हारिस लेके। कतौ काम वाम करत हन कि नाय सड़ुआइन? करत हन, कतौ मिल जात है त करत हन, ना मिलत त अपन घरे चूल बासन। चली चल तू, तू हमरी है जानू। तोरी है? हाँ। हाँ, हमहू सोचत रहे चली कहूँ। हाँ, चली चला, हमरी इहाँ रही है ये, अपन खाना वाना बनाई लेत हन ना? कुल कइ लेत हन। अच्छा। कुल काम कइ लेत हन, जमन चाहत तमन करवाई लेन से। चला नाल कोई पानी पियाई लेके आई ने जानू। चला। चला। आओ। उ नदी गाड़ा। चला। अब मैं अपन बहिन बहनोई रहा होतन त लेके आउते न, हमरे बिदा न लेके आई। चला दीदी, चला। पानी पियाई दे। आओ कहीं नदी गाड़ा। एक बहुत सही बात है, बिचवा में पता नहीं कैसे बहुत गड़बड़ाई है। चला जीजा, तुम्हें पानी पियाई। ए, कनो मकई ली सड़ुआइन? अरे, ई तो पितरी खुआ रहा, रुअरो बेचे। लेकिन बहुत हार्ड लागत है देखे में यार। सही में? और का? सही में जीजा, हमें ना लागत है। लिपस्टिक ये कहीं खरीदे हो? लिपस्टिक ये बहुत दिन के हउए, रोज नाहीं लगाई, त तू अवैया रहे तब लगाई ले। हाँ, हम तुम्हारे जीजा आवत हैं। और ठीक बाटे। कहो, ई बतावा, तो हम कहे जीजा पानी लियाओ, पिया आई का ना निपोरत है या? बहुत तू मेहरारू हमार हऊ, हाथ इनकर पकड़े हऊ। तो का भा जीजा, सड़ुआइन हाथ नाहीं पकड़ सकते हैं का? कहो भैया, कुछ लिया हुआ है रहा कि नहीं हमरे के यहाँ? आ का लेके आई है, पहुँच गया, वह शुक्र मनावा। लेके आए रहता, और बहन ये बहन यो आवत है, कितना लेके आवत है? कुछ तो शर्म लागे चाहे। सड़ुआइन तोहरे को। हाँ। कौन शर्म? तोहरे आवत हैं तो बड़ा लेके आवत हैं का? हमारे पहुँचू आए तो कबो झकाऊ ना आवत हैं। चला, हटा, तनी पानी पियो, हटा। नजर काट ले जीजा। हटा। जा। हटा, तनी पानी पियो, हटा। तो सरोई। जा, झाड़ू वाड़ू लगाई ना बापू। भाई सुकर पानी कहीं ना बा। पानी मांगे तो निकले लगे होटल में। अब का ताकत है? एमन बर्फ डाले हो का सड़ुआइन? नहीं जीजा, ही पनिये बहुत ठंडा रहा। का भा? पनिये नुनखार लागत है। कुछ ना दिए का हो पनिया हमरे जीजा का उठे? हम का जानी? तब एक बैठा रहा, कुछ ना होबा तू। कुछ ना ले आए। तब कहीं का करत रहा, तो हम पानी अरे मनई मारे है जनता का। तो हम मनई में रहे जानत है कि नहीं आए? ए, देखा जीजा सही से बतियाया हमरे, ठीक बा? बैंक में नौकरी करत हैं, तोरी ना अगल पागल ना बाटेन मन बुद्धि के। हम तोके पागल दिखात ही है? नहीं, नहीं, पागल ना है, तू बहुत अच्छा है। हाँ, बोला, का कहत है? ई बतावा, ए सड़ुआने यहाँ तो मर्दे में बैठे के चाहे कि मेहरारू में? अब सड़ुआनी की हमार सड़ुआइन हम चाहे जहाँ बैठी, सही बात। ओसी मतलब। इतने दिन बाद आए हैं तो अब तोरे लग बैठी हैं। मैं, ए। कुल छोड़ा हटावा, जीजा आए हैं, हम जाबे अपने दीदी के हम यहाँ। कुछ नहीं जानित। कैसे कुछ नहीं जानित? ए भाई, हाथ जोड़त थी तू, कहो एकदम। ये जीजा निक लागत है ना, बहुत सुंदर लागत है। देखा है के कहा थे जीजा, ठीक बा? ये खींचा। ऐसे फोटो खींची तहार, बुढ़ौती भर फोटो खिंचावे आए राजू, तो चूतिए उतिया है का? हाँ। मनई में रहा जानत है। तू रहा जानत है? चला, आवा, चिल्लात है? आवा, बोले दे। हटा, हटा। जा अपने घर तू। काहे के अपने घरे जाएंगे, हमहू जाबे जीजा सथवा। जब से आई है तू एक न एक गलत काम करता, धाई हाथ छुअता, धाई ये छुअता, धाई वो छुअता। अबे कम से कम 3-4 दिन देते। 3-4 दिन? और का? हाँ। जब जाइए जीजा त हमहू जाब साथे। ये दाई मीज के धरे है। अब हो चला सोई। चला, हटा। कैसन दाई मीज के धरे है? का जहाँ जात है सब दाई मीज के धरे रहत है का? नात बात की यहाँ आजकल एक दिन बीते है। चला सड़ुआइन सोई जाए। चला। सो जाए? हाँ, का बा? तनी आराम कर आराम करिए ना, उतने दूर से गाड़ी चलाई के आयन है। तब इनका कहाँ लिए जाता है? हाँ, देख, अब बिस्तरा उस्तरा ना लगाई का, वैसे जइए ओलरिएंगे, बड़ा रे घर दुआर बाटे। चला, वहीं दोनों जने सोइए। हाँ, चली, चला। चला, दोनों जने सो जाए। अरे, बगल में सोइए ना। का एक सोइब का, बगल में ना सोई सकते न? पहले हट ऐसे जे अपने घरे तक। हट ऐसे। आवा साढ़ू गए। साढ़ू अपनी झवनी के आँख में जाए। हमार मेहरारू फंसा होई आई यहाँ। का बोलत है, कुछ समझ बा? हमें समझ। जीजा है। चल। जीजा है तो जाए अपने झमनी के आँख में। आवा जीजा, चल, चल। हम कहा थे कि हमसे बुरा केहू होए ना, साढ़ू भाई। मार दे का साढ़ू भाई ने कहा? नहीं जाए, मारा जी, इतना काम। नहीं तो आज हमसे एनसी हो ही जाए। आज हम तोसी हो जाए। ए, चुप रहता है, जा, जा, जा। अरे जा घरे, ए जीजा। हे जीजा, ए, और छोड़ता इनको हम कहत हई हम, ओने छोड़ा, कहत हई हम चुरकिए बिन लिए। हम चुरकिए बिन लिए। अरे, अब ये धार हम पकड़ नहीं क्या रही है? तोहरा वकिया हम निकाल ले। हमें लागत है ना, कहाँ गई तो? बरवा के साथे साथे दोनों के बुद्धियो हराई गई, देख दोनों में। जाते लड़ेला, लड़ेला खूब। दवा। आवा। बाज ले जा। सरुआइन कहा थे रुक जाओ। आओ, रुक आई। अरे माई। हम ओका लेके भाग गया भाई। आवा तू। चल। आओ। जात हऊ ना, जात हऊ जीजे के साथे ना, जीजे के साथे रहबो किहू। जा, आऊ जी न अब। हमहू जाते दूसर कइ लेब। हम हाथे पे लेहे रहत रहे ना, ससुर 1 किलो मिठाई तक ना लियाएन, इतनी खुश होइ गई हईन कि गाँज देही। हाथे पे लेहे रहत रहे हम। जा। जा न दिगाड़ू, जा। रह ले तोहर बिना, जा। हाँ। जा। खाना बनाइ के देत रहे। गोड़ दबावत रहे। पानी लिया के हाथ धोआवत रहे। तब हमार मेहरारू भाग गई। पंचो ऐसन काम जिन किया अब हमरे के लिए। मेहरारू को अपने हाथ के जिन ले जाया, नाहीं तो देश से खोद देही। दुहाई पर पंचो हमार मेहरारू भाग गई।